गोल टोपी लगावे हमार बुढ़ऊ, गोल टोपी लगावे हमार बुढ़ऊ। जब बुढ़ऊ के देखुआरे आए, जब बुढ़ऊ के देखुआरे आए, हो लाली पाउडर लगावे हमार बुढ़ऊ, लाली पाउडर लगावे हमार बुढ़ऊ। अच्छा बड़की जिज्जी, मजा आइ ग मजा, राम जाने कहत है भैया दूज मनावे मा। हाँ रे दखिनाही, सही कहत है, हमहू का बहुत मजा आए, हमहू का। अरे बड़की अम्मा, हमहू का बहुत मजा आया है। हाँ हाँ कलुआ भैया, देखत हऊ बहिनी, यतना सर सामान हमरे अम्मा, भैया, बाबू सब मिलके लाद दिहे हैं कि का बतौबे करी, लाइन जाए के जगह ना रहा बहिनी। तब कैसो कैसो हमार भैया गए, एक ठी बैलगाड़ी मिली है। अब तो दिवाली के त्योहार हुए और केहू के बहिनी फुर्सतिये ना है, सब अपन घूमे टहरे में बिजी भए बा। भैया बहिनी एक ठी बैलगाड़ी मिली है और वही पे कुल लदाए फनाए दी है हमार अम्मा और भैया। और बहिनी अब जात है अपने घरे जानू। अरे बड़की जिज्जी, यतना सामान, यतना सामान पाऊ तू तो नैहरवा से, का बतौबे करी बड़की जिज्जी। हाँ रे दखिनहिया, हम जय दाँव जाइत है ना, तय दाँव हमारे अम्मा, भैया, बाबू सब मिलके महन्नौ सामान देत है, महन्नौ। ए जिज्जी, हम काव कहती है, अब्बे घरा पहुँचते मान मत बूढ़ा और नंदिये भतरा काटी, अरे जरि के सुलुग जइहें सुलुग। बहिनी, काल हम गए रहन भैया दूज मनावे, अब आज उहें इतना सामान पाएन, इतना सामान पाएन नेगे मा कि का बतौबे करी। और देखत हो, बहुते सामान बा बहिनी, बहुते। अरे बड़की अम्मा, भैंसिया पाए हो, ओकर बतौबे ना करत हो केहू से। हाँ बहिनी, भैया लोग, देखा, हमार भैया एक ठी भैंसो देहे हैं, जानो, मोटका ना भैंसिया, अपना चढ़ी हैं उठुआ पे, गाड़ी पे, और हमका पैदल लेन्हावती हैं, यही के मारा, यही के मारा बहिनी भैया, हमार इनके साथे जाए के नाहीं मन कहत इनके नैहरे। जय दाँव जइहें ये मोटका ना। मोटका ना भैंसिया नहीं के गदहिया, भैंस पाई इतना खुश भए हैं। ई नाहीं कहे कि लावा सोना चानी हार कंठक तिलरी दियाई, भैंस और गदहा दिहे हैं। भैंस लदाई दिहे, अब चला अपना बहिन के बैठाई दिहे बैलगाड़ी पे, हम चली पैदल पैदल अपन गोड़ और तुरवाई आज। तो आज 4 दिन तक बैठ पकड़ के बैठा रही। का कहत है, भैंस फ्री में आवत है का? यहाँ में पैसा रुपया नाहीं लागत? उतने का सोना चांदी मिलत है, उतने का आजकल भैंस मिलती बा। तो हिम्मत नाहीं ना भैंस गोरू खरीदे ताई, 1.5-1.5, 2-2 लाख के एक भैंस ही है। हिम्मत नाहीं आवत भैंस, जौन बहुत बैठ के कानून करत है। मोटकनो भैंसियो, जैसे भैंस ऐसे वैसे भैंस पौबो करत है तुहर दाई। बहिनी हरे, कहे रहन कि छेना उ राजभोग लाई लिहा, रस वाला। जाना नरम नरम रहत है, आ कूचे में खाए में बड़ा मजा आवत है, 4 घंटा कूचे के नाहीं पड़ते। तो काव लइके गए निभौर काटू? तो गट्टा लइके गए हैं, हैया कटाऊ, 10 रुपया के। बतावा बहिनी, 10 रुपया गट्टा में हियाँ भैया दूज मनाई जात है। हमार भौजाई काव कहत होइहैं, अब मुँह हमरे कुछो नाहीं बोली, अड़ो अड़ो तो फसफसाते होइहैं। तो बहिनी आई भैया दूज मनावे, और गज दलित दरिन है। अरे बड़की दीदी, तू टेंशन ना ला, भौजी भौजा जौन कहे खोए कहिए, मुँहे कहिए तो जवाब दिहू, अब आड़े कहिए तो आड़े कहि के वहीं धइ लइहैं। हाँ, नहीं के कौन तहार धोती लंगोटी भौजी भैया खात हम बा। जब तू कहू बड़े जने से नाई लेहे, तो हम तहार कौन गलती बा भाई? तो तुका खुदे जाए के लइके आवे के रहा है, इनके भरोसे रहबे ना किन करा, जब जानत हू इनके हर दाँव का आदत ऐसे बा। अरे दखिनाई, ते सही कहत है, अब हमका नैहरे जाए के होए, तो इनके हम कोढ़ी कटऊ भरोसे ना रहब बियाह के, हम खुदे जाए के आपन खरीद बजाई लेबे। हाँ, नहीं तो आ जइया हमार नाक कटाई लेते हैं। अपने तो नाकी पूछ के लाज बा नाई, हमरा नाक कैसे रहे दिए? लइके जइहे गट्टा, हमार भाई जौन बाटे भैंस दीस, इनका कम बाटे वहीं। हर दुआर ले वहीं आ रहे हैं। हाँ मटकना, भैंस पाई गए हो तो अब फूले ना समाबू तू। एक ठे भैंस का पाई गए, चंगे चढ़ी गए, चंगे। जब देखा तब केवल हमार बार ब्यूरो पे लाग रहा थी मटकना। जब नैहरे कुछ परे तब एका लई दा, ओका लई दा, ओका लई दा, मरी हमार भट्ठा बैठाई गई हैं। जितना हम मरी मार साल भर कमाए कमाए बटोरी एक एक रुपया जोड़ जोड़, उतना तो जाए एक दाम नैहरे गए कुल सरफा कई गई थी हमार। अरे देख ना पाओ केहू मटकनो बैठी हो भैंसियो, देखा भैंसिया आवत बा कि चली गए। अरे बड़का बाबू, टपर टपर चलत बा, हमहू तनी उपला बैठा है। हाँ कल्लू बेटवा, तू देखे रहा भैंस टपर टपर चलत बा, इनके काने फूटा पड़ा बा, सुनाई नाई पड़त बा इनका। हाँ, हमरे काने में ठेठी दिन रहा था, हमका सुनाई नाई पड़ते। एक बात सुन लो कद्दू के बप्पा, भैंस तो पाए है हम नैहरे, आ हमा केहू हिस्सा बखरा ना है ना घरे, बताई देत है ना, चल के सबका बटनी बांटे लगा हमार भैंस। हम केहू के एक तिरे दूध माठा हमार एक चिम्मच बोर के दिया अपना, बताई देत है तुमका हम। ये हमार अकेले होए, हम अपने नैहरे पाए है। हाँ, पूरा हक हमार बा। हाँ, तू अकेला खाए लियो, भर लियो कुल तू अकेले। वैसे तार पेट नाई भरता, 10-10 थरिया बैठ के पियला थू हमेशा, इहो पियल लियो। हाँ, दूध माठा होए, भर लियो कुल अकेले, केहू के न दियो। नाही, केहू का तो देबे करब, अम्मा का दे देबे, और कलुआ के दे देबे, दखिनहा के दे देबे, और तोहका दे देबे। भैया बाबू, ई मोटकनी एतनी दलिद्दरिन बा, एतनी दलिद्दरिन बा, एतनी अपर पोसही बा कि बतावा ले, हमरे घरे में केहू एक बूंद दही माठा दूध आँखी न देखाए, अबहिन से कहती बाटई। भला ऐसे कहूँ होत है, घर में दूध दही रहे और घर का परानी खाए के ना पावे? आप सबके हियाँ ऐसे मेहरारू करत ही। अरे घरे में जवन सामान रहत है ओका सभे बाय परत है, ई नाय एक केहू के नैहरे से मिल गए तो वही कहोई गए। नैहरे से मिला उ तो ओके हुए, और जौन घरे के कुल सामान बा ओका काहे के छुअत है, ओका काहे के बाय परत है? हैं? अब घर वाले मना करें तो ई बेजान होए कि घर वाले ऐसे कहत हैं, ऐसे बोलत हैं, और बिटिवा अपन काव करत ही, काव बोलत ही, ओका केहू नाय देखत। पूरी जिंदगी माई बाप हमार लाए ढोए ढोए कमाए कमाए इनका मोटकनों का, इनके गदहरन का, सबका पालत हैं, पोसत हैं, खियावत हैं, पियावत हैं, दवा दारू करावत हैं, दुखे बिरतन ते देखभाल करत हैं। और ये मोटकनों गदहियो कहत हैं कि हम केहू के एक बूंद दूध न दियबे। का बताई भैया बाबू हरे, आपो सब काव कहिए कि देख ले मेहरारू कैसे करती बाटे। यस कचाई दिहे बा, यस कचवाई दिहे बा हमका ई मोटकनी। केहू जो अगर लेत होता ना तो हम ओका दई देते फ्री फंड में, एका लइके चला जाता है, हमरे बवाला से फुर्सत मिलत। राम जाने भैया कहत है, जब से ई मोटकनी हमरे घर में गोड़ रखे बा ना, तब से जान ला कि हमरे घर में 24 घंटा, 24 घंटा भैया बाबू हरे बहिनी हरे महाभारत छिड़ रहा, 24 घंटा। ई कुछ ना कुछ खुरपंच 24 घंटा जोते रहत हमरे जीव का। ए कद्दू बप्पा, वहरियन का फसर फसर करत है? जौन कहा सोई हमरे मुँह पे कहा, आय? हाँ मोटकनो, तू का हम डेराई था ये, जौन तू का हम तोरे मुँह पे नाई बोली पावत हई। हे मोटकनो, तहार डर ना धाई बा हमका, जानू? शेर हई शेर, अपने गाँव का हरे। हाँ, शेर हइये है, उ तो हम जानत हई केतना बड़ा तू शेर हया। तबे तो कुकुर बिलार तू से ना डेराते। ई मोटकनी तो हमारी इज्जतिया उतार तुली रहा 24 घंटा। हमार बलमा टूटही साइकिल चलावे, हमार बलमा टूटही साइकिल चलावे। सबके साइकिलियन मा घंटी बजत हुए, सबके साइकिलियन मा घंटी बजत हुए। हमार बलमा टूटही थरिया बजावे, हमार बलमा टूटही थरिया बजावे। अरे गदहिया उतरबो करबू कि चंडोला चढ़ी आद बैठी रहबू, ऐसे घर में घुस जाबू? या देखा भैंस बाहर जाती बा, अब मोटकनवा गदहिया बैठे बैठे भैंसिया ना देखी पावत ही। अरे बड़का बाबू, भैंसिया के पकड़ा नाहीं, भाग जात बा हमका लइके। पकड़ा, पकड़ा बड़का बाबू, दौड़ा, दौड़ा। अब भाई हमारे जीव के जहामत, हम मोटको भैंसिया के रखाई कि ये भैंसिया के रखाई? अब चली इनके पीछे हम दौरी पूरा दिन। आवत आवत हमार हाथ गोड़ होई गए बंग, छोइया क्यों नाई ने? बनवारी बेटउआ आइ गे लागत बाटे बहिनी। अब देखा पतोहिया आइ गे मोटकनी। अरे मोटकनी तो बहुत ही सामान पाए बा, बहुत है। ए माई, पहिले बतावत है, जितना नीक नीक सामान होए, बिच्छ बेराई के हमरे सबका दई देहे। और जौन सड़ा घुला कुल सामान होए, फटहा पुरान, ओका दई दियो इनके दोनों जनी का। हाँ, हाँ रे, तोहने का दिया बाय हम। हम इतनी बिदोर थोड़ा है कि नीक नीक सामान ओहने का दई दिया बाय। अरे आए तो बा हमरे समधियन वाई से। अच्छा माई, काव काव लाए होए भौजवा? काव काव होए गठरिया मोठरिया मा? अरे बरिवा आए बाटे, वो देख माई भैंसिया आए बा। अरे माई, अब तो महन्नौ दूध दही अछना बिछन होई जाए। अब हमार गदहर ढेर ढेर दूध, दू दू लोटा दूध पीहे एक एक दाव माँ, तो बहुत मजा आए। अरे चंपवा रे, अरे हमरो हिस्सा लगाए रे, कुल अकेले ना ढकोल ले, अपने लड़कवन का ना ढकोलवाई दे है। हमरो गदहरन है, हमरे गदहरनों के चाही रे चंपिया। अब त बहिनी हमहू रोज संझा सुबेरे एक एक लोटा दूध पी के आपन सेहत बनाऊ, सेहत। हाँ, नहीं तो दाल भात खात खात जीव कचाई गवा हमार।